हौ चरे लेत हैं, लीलगाहौ चरे लेत हैं यार। मन कहत है मनई बना दई का आज हो। एक तो टाइम नहीं मिलते खेते पाते आवे का, काम धंधा में रही थे। तो ये ऊपर से यार कब कहाँ रखा पउबे दिन भर यार, खाबे का फिर हम, आखिर कमाए तो रहत है। खेती में देखबे तो यार का बताई जवान, बड़ा झंझट। चल तहन आज मनई बनावे, देखी अहसे कतना खेत बच जात है हमार। बनाइन डाई का सारी का आज हम। चलो देखे का है आज, बन जाए तो ठीक है। बनाओ। कालर वालर सही कइ दी, नहीं लीलगहवा जाने कि सही में सार हियाँ बन डेरुआउत है हो। डेरइहे तो हइये, या फूला ही धरिया। नहीं भइया, फूला न रहे। ओहो, शाबाश। वाह भाई वाह। ए, कालर ऊपर रे, कालर खड़ी होए के चाही का हो? इन्हें सार गुंडा बदमाश आए। डंडा, डंडा ठीक है, ऐसे ऐसे हिलाए, ऐसे ऐसे। अच्छा, ज्यादा तो मोट नहीं होइगा, हिलत है। यो, मुँह लगा दी तो सही रहा है। ओ, ये बात, मुँहा किधर का रहा है, होई कहीं? देखियो। ये मनिहे ना, ये सिर्फ ये चाह लेहा कि लड़ाई होए के रहे, ये मनिहे ना। हमरे खेतवा में पता नहीं के कहीं से इनका ई करे का। का हो काका? ओए, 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 रुको, रुको, बस, बस, बहुत हुआ, बहुत हुआ। तू हमरे खेतवा में काहे गाड़ देवे का? यार, ये कहते हैं, सही गेहूं कम रहा तो हम कहा यार। गेहूं वहूं कुछ नहीं, तुम्हें अपने खेतवा में गाड़े रहे तो हमरे खेतवा में काहे गाड़ देहो? तो यार, बहुत दिन बाद ई का हटाओ। हटाओ, ई का हटाओ। दे दे पूरा बाजी। टूट जाए, हम कसम से तई मेहनत से बनाया हम, और तू जौन है यार, खुड़खुड़ ना करो। ई सब हमने, इसका हटाओ। नहीं, हटे नहीं अब। हमरे जमीन बताओ, कई गेहूं, एक पौधा में एक बोरिया गेहूं निकरत हमरे के में। और तू मारे सब खतम कर देहो। यार, ये अब हियाँ से हट ना पाए तो है, अगर कोनो नुकसान होता है तो बाली नहीं करे, जानता हो? बताओ ले। तो तू पाक बाली आपन ले जाओ, कहूँ मड़वा लेहो, कहूँ कतरवा लेहो, ठीक है? ना हे, घर कतरो एक बोरी गेहूं लेबे हम, कतरोबे ना। एक बोरी नहीं, हम तोहे एक बोरी बाली दे देबे, गेहूं तो ना दे पउबे। तू ई सब बात छोड़ो, हमरे खेते में काहे गाड़ दो, कैसे पूछे तू यार? देखो, हमेशा वही दिन मेड़ी में हुआ खुरखुंद करे हो। बात यह है कि हमरे के में लकड़ी काट लिहो। का हियाँ देवाल खड़ी है? आखिर तोहरे कोई क्या तो हथवा फैला है, तना बड़ा, ये हथवा तोहरे कोई क्या तो है? हमरे के में जानवर का आवे दियो, साँड़ चर डारे, हम तो वैसे कहा हन, उसे कहा तू कही हम तोहरे के में न चरबे, हम इधर और कहूँ चर लेबे। हमें के में न चरे। योगी से बात कराओ फिर। योगी, योगी नहीं, हम सारे साँड़, हाँ, साँड़े से बात। उन्हें तो छोड़ा ही। योगी बाबा से बात ना हो पावे तो इतनी है कि अही ना मुख्यमंत्री हैं, उनसे कहूँ, उनके बात ना करो। वे यार, फिर तू जान बहुत दिन यार ई हमका बता दियो बस, ई हट what ना पाए। हटे यार, ना ये हटे। ना हटे। का बताई तुका हम? लीलगा के चश्मा लगा दी का कि लीलगा वो खेते में आ चले, खेते में न चले? बताओ ले। तो ये मेहनत से हमें का बनाया है ना, देखत हो कहाँ कहाँ इमा उगा है, कसक कसक बनाए हैं, देखो। यहाँ का किडनी उडनी सब बाहर आए, यहाँ का फिर एका गाँव के दर्द होत होए। ओहो, या, हमरे खेतवा में सब अपने खेतवा में करो ना, जौन करेगा इधर से इसे। अरे तो, अरे लगाओ यार, कौनो खान तो साल बचे खेतवा, चाहे हमार हो, चाहे तोहार। अरे हमार हुए खेतवा चाहे तो है यार, तुम मनई न छुओ, बस एके दर्द होत है भाई, ऐसे सार परेशान है, बता दे बना। यार अपने खेते में गाड़ो, हमरे खेते होते में ना गाड़ो, हम बता दी तहन हट जाओ बस। गड़े रहे, जहाँ गड़गा हुआँ गड़ी, वो तो है तकलीफ है, तू उखाड़ के इधर गाड़ दियो, या तो बीचों बीच मेरे गाड़ो। रहो, रहो आज तू, ई रात में बच ना पाई आज रात में। हाँ। बचे। ई बच ना पाई। बचे। ई गवा काम से आज। हम रतिया भर हैं सोबई। आवत है हमरे भाई शहर से, उनका आप बता दियो बस। आओ जी। हाँ, रुक जाओ। स्वेटर उटर हम टांगे दे हैं। लगा, हट सारी। तू सारे हमरे खेते के लखे हो ना, हमरे खेते के लखे ना, हट जाओ। हमरे खेते के लखे ना, इधर का लखाओ तू, इधर का लखाओ अपने खेते का। अपने खेते का लखाओ। हाँ, इधर घुमाओ। रुको। ये हमरे खेते का, हम तो हड्डी तोड़ दिए भाई। हाँ, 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 ये सही है, ये सही है। उधर के निहारे हैं। इधर के निहारे। हमरे खेते के ना निहारी हैं। काहे ना निहारे? वो अपने खेते के नहवाओ। हट जाओ। बहुत यार जिद्दी आदमी है। के बहुत दर्द होत होई। ओहो। हम खान मनई बनाए जवान, तो है बड़ी तकलीफ रहत है हर जगह यार। ई का यार, तू हटा दियो बस हमरे खेते से बस। हट ना पाई। का ई सब कुछ होए ना पाए, हमारा खेत हटा दियो बस। मेहनत से हम बनाओ, तुम्हें पता है। देखो यार, तो यार, या, पता ही मेहनत से वीडियो इनका, इनका सरो हम हटाओ, हटाओ इनका। मारे में। दादा, रुमाल, रुमाल हम टांग दे, रुमाल। अरे नाक वाक निकल आओ तो हंसे कहाँ देखे? लीलगा फन दिन सारे खड़ा कर रात लाल रुमाल, लाल दी के साँड़ और आवत ही लाल कपड़ा देख के। रात बिरात यार नाक अगर साँड़े हमार गोहूँ खौंदे, तो सोच लेहु फिर। साँड़े की जिम्मेदारी नहीं है कि तुम्हें बता दी। हम बहुत आगे तक, बहुत ऊपर तक जाबे। कहाँ ऊपर तक जाबे? बहुत ऊपर तक जाबे। अरे खपड़िया बह जाओ, कहूँ जाबो ऊपर? ई सब ना हो पाई। मारे ना मान लेकिन। इनका चड्ढी खसक जाए कि नहीं? ई सब कुछ हट जा, हट जा, हट जा। नहीं, नहीं, नहीं। हट जा, इनका हम गोड़, हट, हट, नहीं, हट, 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 हट। भाई, निखंत मनई बनावा है तो हाँ। अरे भैया। आओ तो हम ये झगड़ा करता है क्या? बहुत झगड़ालू आदमी है। काल हम बनाए के हम तोहरे खेते में काल एक हमरे खेते में ना गड़ी, हाँ। हम खुद लाग गाड़ब अपने खेते से। ई गहुआ जौन चरा है तो का होई? या। ऊ हम कहा हवा का चरा तन, ई अब देखो, हम बात समझो ध्यान से। ये ऐसे टिनियाए और बड़े बड़े हुए टिनियाए बढ़िया गफाए जे, तो जहाँ एक निकरता है बाली, हुआँ पाँच बाली निकरी। समझत हा बात का? हुआँ पाँच बाली निकरे तो एक बाली से एक बोरिया गेहूँ, पाँच बाली से पाँच बोरिया गेहूँ। समझो, पूरे गाँव में राजा हो जाबे हम। समझो, नहीं समझो? हम का यार ना समझाऊ जवान। इनका हटा ना, हम खपड़ी फोड़ब इनके हम। अच्छा, कैसे खपड़ी फूट जी तोहार? इनके फोड़ब। अरे इनके फूट समझो, हमारा ही फूट। ए। हमारे मनई आए। मनबो नहीं तेरा। ना मनबे। आओ जो हमरे भाई करा आवत हैं काल। तो हमहू बुला लेबे अपने भाई करा का। मारे हो सत्यानाश करे हो माँ खेत, मतलब हम सब बोलित नहीं कुछ। तो है यार, कौन तकलीफ हमार है? वही दिन तुम्हें बताओ, खेत मेड़ हमार अपने हमरे जमीन में बांध देहु। पेड़ काट ले एक ठोरी, हम गिरिव गए रहने बताओ, चोटाए गए रहने हमार हियाँ हड्डी। मनवा यार बना है तोहरे को कैसे अगर हाँक दे, अगर एक आध दाई, 10 दाई हमरे के हाँके, दो तीन दाई तोहरे को तो हाँक दे। हम ई सब नहीं जानित। ई का हटा लो नहीं, रात में आज इनके आँखी फोड़ हम दो। रात भर ही तो काहे फोड़ डरबू तू? हट जा बस, हम हाँ! हाथ ना लगाऊ। हम जाता हन अपने घर से मनई बुला के लेके आवे। जाओ, जाओ, जाओ। जाइत है। जा बुला के लाओ, जा। हम मोबाइल ले जाइत हन, तो जाओ।